अरे झिनकू, का भांग खाई के बैठा है बे? गुस्सा न लगाया, नहीं तो अभी पा जाओगे कुछ चाटे भरे के। चिंटू, आज हमार बेइज्जती होई है। तोरे इज्जतिये कहाँ है यार, कि तोहार बेइज्जती होई गए? मजाक नहीं यार, हम सीरियस में बात करी थे। जे सीरियस रहत है, ते आईसीयू में रहत है। ये इज्जत के धज्जी उड़ गए और तुम्हें मजाक सूझा है। का भा यार, तू तो बतावत हइये नाहीं हो। बस यार, उ का भा ना, गन्ना बोए के लौटा रहे, देखेन मुहारे पे चार पांच जने बैठा रहे। हम सोचेन कि लागत है लड़की वाले हुए, रिश्ता देखे आए हैं। गएन सबका पाँव वाव धोएन, फिर बगल में बैठेन। बाद में पता चला कि वो ससुरे भैंस खरीदे वाले रहे। मम्मी हमरे बहुत बोली, कहीं हमरे लोग का तू कहियो पाँव वाव नाहीं धोते हो और भैंस खरीदे वाले के पाँव धोते हो। हाँ, हाँ, अरे किस्मत आजमावा कर यार, का पता कब्बो लाग जाए तीर अंधेरे मा। जुआ में किस्मत आजमावा जात है, असल जिंदगी में नहीं। इतनी बेइज्जती आज तक कभी नहीं हुई हमारी। ठीक है यार, जब जागो तबे सवेरा। सुबह का भूला हुआ शाम को घर वापस आए तो उसे भूला नहीं कहते। कहे का मतलब, जौन गलती तुहसे भय, ओकर तुम्हें बहुत अफसोस है, तब फिर बात खत्म। अब तो साला में सच में लड़की वाले मुझे देखने आएंगे तो मैं उनको पाँव नहीं छूऊंगा। तब तो फिर होए भय रिश्ता। साला कौनो में छुट्टी नहीं है। भाई, हमहू का बहुत चिंता है यार। तुम्हें किस चिंता है यार? तोहार तो बीसों उंगलियां घी में है। अरे नाई जानते यार तू, हम नहले का जवाब दहला से दी थे, लेकिन आज फेल होई गए। कैसे? अरे यार, उ हमें कहिस कुत्ता, तो हम कहेन का कुत्ती? तब उ कहिस तू बहुत बड़ा हरामजादा है, तब हम कहेन तू बहुत बड़ी हरामजादी है। तब कहा थे कि ते कमीना है, तो हम कहेन कि तू कमीनी है। फिर कहा थे कि तू उल्लू है, हम एकर जवाब नाहीं दे पाएन, तो एकर जवाब हमरे पास नाहीं रहा। मने ये कोई कुत्ता, कमीना, हरामजादा तू है कहा थी हुए? अरे यार, कुत्ता कहे, कमीना कहे, हरामजादा कहे, चौका बेलन झाड़ू से मारे, लेकिन प्यार करें। ए भैया, 2-3 महीना कैसे काटेन है, हम ही जानित है। हम्मे तो कोनो पूछते नहीं है, पता नहीं कौन बिगहा जोते है ई सबका। एक काम करो तू, आपन हाथ देखाई लियो, हम्मे तो लागत है तोरे हाथे के लकीरे में कोनो दोष है। गए रहेन यार, लेकिन वो हमार सकलिया देख के हथवा देखे से मना कर दिस। अरे तो यार, 10 वाला लक्स साबुन से रगड़ रगड़ के धोए होते, 5 वाला बोरो प्लस लगाए के गए होते, काम बन गए होत। चलो एक बार ये ट्राई कर लेत है। आइ गयो भैया, तुहें अगोरते रहेन। आइ गएन बड़के पापा। लाओ आइसक्रीमिया हमें दियो। बड़के पापा, आइसक्रीमिया एको मिला नहीं। ई काहे हो? हम तो 10 रुपया देहे रहेन, कहे रहेन कि दुई ठो लई आयो, 5-5 वाला। लई आयो कि नाई? ओकरे पास एक्के आइसक्रीम रहा, हम कहेन तू खाई लेबू कि हम खाई ली, तो हम ही खाई लिहन। बड़के पापा, शिकार फूट बिलारी के भाग से। ई काव, समझे नाई। बड़के पापा, 5 वाला रहबे नाई करा, 10 वाला रहा, तो हम लई लिहन एक ठो, अपना खाई लिहन। तू 5 वाला कहियो और खाई लिहो। बहुत गलत किहो चिंटू, उ 10 रुपया आटा गेहूं पिसावे के रहा, वही में से झटके रहेन। गेहूं पिसावत है और बड़के पापा आटा। हाँ तब का, कलिया तेल पेरावे गए रहन। सब सरसों पेरावत है और बड़के पापा तेल पेरावत है। हमार मन, हम चाहे जौन पेराई। भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।